अच्छा, ई बताओ तो बहिनी हम्मे, खिचड़िया बीते दसन दिन हुअन जात बाटे, और तो यहीं रहबे, अपने घरा दुआरवा नाई जाबे? का तोरे घरा वाले फोन फक्कड़ नाई किहिन कि चली आओ ना आओ? अरे भैया, हम चाहे जाई और ना जाई, एहमे तहार छाती काहे फाटत बाटे? हमार माई हमें रोक के रखे बाटे, बाबू हमरे कहत है, "भाई ना जाओ, रुक के जाओ कुछ दिन," तो काहे तहार मूड़ पिरात बाटे कि तहार मेहररुआ तोहे चढ़ा बजा के भेजिस बाटे कि ननद रामा जात नाई बाटी, जाए कहिया अपने दीदी कहिया बोलो, घरे जाए, का बैठ के हियाँ का करती ही? मेहररुआ हमार हमें का चढ़ा बजा के भेजी? जब तहार शादी बियाह होई के बाटे, तब अपने घरे दुआरे रहो। नैहर एक दो दिन के होत है, तीन दिन के होत है, महीना महीना दिन नैहरे में नाई बिताई जात है, ठीक है? अपने घरे जो जाओ, अपन फोन लगाई लियो मर्दे कहिया, अपने बुलाई लियो बहनोई के, आवे लइके जाए ले आए के तुहें। मने तहार दिमाग उमाग तो नाई खराब बाटे, हैं? जौन मेर का तू बोलत बतुआत बाटे हो, बहनिया से कोई यही मेर का बोलत है भला? नाई, नाई, हमार दिमाग तो नाई खराब है, लेकिन हमें लागत है ना, तहार दिमाग चौबीसों घंटा खराबे रहत है, एक्को मिनट ठीक नाई रहत है। का भया, का तुहन कुल हमेशा लड़ा करत बाटो? एक्को मिनट शांति से बैठते नाई, जब देखो तभी तू तू मैं मैं तुहन से कर लाग रहत है। अरे सुतारे 10 मिनट, 15 मिनट, आधा घंटा बैठ जावा करो। अरे तो अम्मा काव कहियन बाटे, हम काव बोल दिहन बाटे? काव है तीर बंदूक गोली मार दिहन बाटे? सीधा अम्मा कहा था जाओ अपने घरा। इनके छाती बैठी है का कि इनके कमाई खाइत बाटे? करे, तई यही मेर कहिया कहे बाटे? आ? ई बताओ तो सही में ई मेर कहे बाटे, जौन मेर बतावत बाटे ई? और तू, तुमसे कही थे, जौन एक कप मा चाह ले बैठा हो, ये दू जने लड़त हैं तो तू बोल नहीं पावत हो, तू कुछ कह नहीं पावत हो, आ? मुँह महिया घी शक्कर ले बैठा हो तू का? अरे हम का बोली, आ? का बोली, का कही? शुरुआते से नहीं तू हमारी इज्जत नहीं किहू, शादी बियाह भय तब इज्जत नहीं किहू, लड़के बच्चे होई गए तब इज्जत नहीं किहू, ना लड़के बच्चे इज्जत किहिन बोली एक चक्कर तू, तो हम का बोले जाई बिचाव महिया? अब हम बोले जाई तो घुरकिया के रख लेते, ऐसे बढ़िया चुप्पे मारी, शांति बनाए खाली खाल देखो, वही में भलाई है। अरे हाँ, हाँ, तू का करे बोले जाबो, का करे कुछ कहे जाबो, चाहे घर परिवारी कटाई लड़ाई मारे कटी जाए एकदम से ना, तबो ना तू कुछ बोले वाले वाला हो। बस बैठा खाली खाल चाय पियो, एकदम क्रीच टाइट कई के यह चौराहा, वह चौराहा पहिया घूमे कह दियो। घरा में का होत बा, का नाई होत, तुमसे कोनो मतलब हो रहा था? तो तू ही बताओ का करी हम, का करी? भिखमंगा बना घूमी हम का? क्रीच टाइट ना करी, भिखारी बना घूमी है चौराहा, चौराहा पहिया। और हमरे क्रीच टाइट करे से ना, यह मेर के कपड़ा लत्ता पहने से ना, ई का मतलब होत है कि हम दोनों झगड़ा करत बाटे आपस में हियाँ, तो हमार गलती है? मने तू बोल डांट नहीं सकत हो, समझा नहीं सकत हो कि काहे आपस में हियाँ लड़त झगड़त बाटे हमेशा? ई चीजिया नीक लागत है? अरे बहरवा के आदमी चार जने आए के देखिए तो कहिए का कि हो देखो बहनिया भावे कौन मेर लड़त है, एक मिनट पटरी नहीं खाते रहन महिया। और खड़ा होके खाली खाल बैठ के तू ताकत हो कि एक चक्कर बोले तू है कि बोलबो नहीं कियो है। ए तो अन्ना हम काव कहित बा अम्मा, तब से ये चिल्लाए डालत है कि जाओ अपने घरे भाग के, जाओ अपने घरे जाओ भाग कहिया। बैठी बाटी, कुछ अन्ना कहता तो नहीं आई हम। तो कौन ये हम गलत कह दिहन बाटे? तुम्हें अपने घरे जाए के चाही कि यहीं बैठी रहे के चाही, ये बताओ। चुप्पे मार ले दुई के दुनो जने, अब ठीक बाटे, नहीं तो बन निकाली डंडा ई, दुई के दुनो जने काटी डारब वही लागे। अब भाई हम बाटी, के रही, के नहीं रही ना, हम डिसाइड करब, ठीक बाटे, हम सोचब, सोचब, समझब। भैया बाबू बहिनी, ये लोग का पहले हम झगड़ा शांत कराई, तो वीडियो मिलते हैं कल के डेट में। अच्छा लगा हो वीडियो तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए और बेल आइकन का दबा के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।